हेलो। हाँ भैया। कहाँ बाटे भैया? अरे भैया, तू कहाँ है यार? अरे भैया, हम देवानगंज में, ये पदम पैथोलॉजी है, एक समन्वय खड़ा है भैया। अरे भैया, बस चौराहा से चला आवा, जौन बेलखना रोडवा का है। अच्छा। वो रोडवा पकड़ के चला आवा, मुश्किल से 100 मीटर। वहीं यहाँ एक अभिलाष मिष्ठान भंडार। हाँ, हाँ। भैया, बस वहीं अकेले ना यहाँ देखवारी में, हमारे पास अनेकों देखवार वाले यहाँ। जल्दी भाग के आवा। ठीक, ठीक, ठीक भैया, बस, बस, आइए, आइए, 2 मिनट। हाँ, हाँ, मिली भैया, अभिलाष मिष्ठान भंडार। हम कहीं कहाँ कितना दूर चला गए। खड़ी हो जा हो। हाँ भैया, आवा, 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 बैठा ही, आवा, आवा। अरे यार, बहुत लेट कर दिया, आवा जल्दी भैया। और भैया, ठीक है? सब भैया ठीक बा, ठीक बा, बढ़िया है। जाने भैया, हाँ। देर नहीं का, चल दी यार। बस 1 किलो मिठाई ले ली भैया। हाँ, ले ले, ले ले, ले ले, ले। ए भैया, मिठाई कैसे कैसे है? 300 रुपये किलो। कौन, ऊपर वाली, नीचे वाली? यही नीचे वाली। ऊपर वाली? ऊपर वाली है 280। ये दे दे 1 किलो। 300 वाली? हाँ, हाँ, 1 किलो दे। हाँ, जल्दी करो भैया। दे दे भैया। ला भैया, 1 किलो मिठाई। स्कैनर हो भैया। वाह भैया। ए बा, मार दे, ए भाई, इसको ले ले। सही है। ए भाई, ए भाई, मार दे। ठीक है भाई, होई। वही है ना 300? हाँ भाई, भाई। ठीक भैया। ए भाई, छोटू। हाँ। हमका यार जाए क्या खुशी करा यार। वहाँ एक जने भैया बैठा हो, नहीं जाएंगे, खुद ही जाबो करे, जाओ, चला जाओ, नहीं कहो? चला जाओ। हाँ भैया। तोहका पता ना कहाँ बा? कौन, कैसे ले चलबा, देखावे फिर हमका? असल में भैया का है जानता है, सब रहा थे बम्बई। हाँ। और हमसे खाली फोने बात भैया है। तोका देखाओ, परेशान जिन होवा। चल भैया, वही चल भैया देखावे। ए भैया, बता दे यार। वो भैया बैठा हो, नहीं जाएंगे, खुद ही चला। वो नहीं? हाँ, हाँ। जा तो वहाँ है। अच्छा, अब आप हो। अच्छा। ए भैया, हमका जाए को खूजी कला। खूजी कला जाबे? हाँ। केकरे हियाँ हो? अरे, उन्हीं राम आधार के। कहो, एक मुँह बंद कर। यार। यार, इनका कुछ जाना पहचाना लागत है। तू कैसे मुँह मुँह का हो, दलाल? कैसे भैया? का भैया? कहाँ? हमको चीन्हे था का भाई? अरे यार, तोहका हम न चीन्हे। एक नंबर साजिक दलाल तू ये है, तोहका जानम ना है। तो भैया, हाँ। कहाँ निकल लिया जाता? अरे, लड़की के रिश्ता देखावे ले चलत रहे, वही चलत रहे हम। अरे भाई, कहाँ तू इनके चक्कर में पड़ गया? एक नंबर दलाल है भाई, अपने बिटिया के इनके कहे तू रिश्ता करे गया था, कौन गाँव में जाता? अरे, वो खूजी कला। अच्छा, हाँ, खूजी पूछा था। हाँ, हाँ। अरे भाई, कहाँ इनके चक्कर में पड़ गया? आवा रसकिनिया चला, हियाँ बाजार है, नाहीं तोका बतावा, आवा, आवा, बतावा, दे, आवा, आवा। हाँ। अरे भाई, तोका का कही हम, चला। कहाँ, कहाँ जाता? चला, हम, आवा, आवा। अरे भागता है। मतलब, तो बिटिया के जाता है, हुआँ बियाह करावे जाता है, मजाक है। कहाँ, कहाँ जाता है, बुढ़ावा? एस केस भाई, ये मतलब भैया कहाँ मिले तोका? अरे भाई, लड़कियाँ दिखावे लिया चल, लेकिन हम समझी न पावत है, ये भागत है। मतलब तोहरे रच्चू शर्म लिहाज है, हैं? क्यों बिटिया के लइया को बोल देता है? आ तोका खूब बढ़ा चढ़ा के बताए होइहैं। अरे भैया, ओका जाए हम समझी न पावत है, ये भागत के था बरे यहाँ। भागत या अभी नहीं आएंगे, करतूत हमका मालूम बा। ये करा थे इनका। भैया, आप पहले से ही परिचित हैं। एक नंबर का दलाल है, अबे तक गाय भैंस के दलाल जानत रहा हो बे ना। हाँ। ये बिटिया लग जाए भाग, जो दूसरे के फंसाई दे थे। और जौने सारे के लिए जात होंगे, उनके एक दस्ता भोई न होए, तो ओका खप चढ़ाए भाग। आ चश्मी लगा के दलाल बनी है, देखता है। सारे चोर इस मोहबा। का का बताएन तोका? अरे भाई, बहुत कुछ बताएन। हम तबे सोचता यही कब्बे से जल्दी यहाँ ना के औरो हाँ, इनके कहे हाथ जोड़ के तोसे विनती करते हैं, इनके कहे बिटिया के बियाह करे जिन अपने, अबे एक बिटिया के बियाह करे रहे, ओका सारे मार डाएन, जानता है? हाँ भाई। ई सारे खाली पैसे से मतलब रखत बस अपने, सुअर इस बात का शकल, अरे सारे रात के शर्म नहीं आज कर लिया, तू तो निर्बसिया आदमी है, तो बिटिया बहिन तहा ना है, का बिटिया बहिन तब ज्यादा? आदमी है यार। हम इतना तेज गाड़ी लेके आए, कहेन बे हमका उरो पार्टी में जाएगा। अरे कमीशन ले थी। अरे भाई, हम कहा दे जो का करे, कहे अपने बिटिया के बियाह जिन करा, ओकर जीवन बेकार होइ जाए। भाई जना, तू हमार आँख खोल देहा, तोसी भेंट इनकर होई, नाहीं त हम तो इनके कहे बुड़ि जाइत। सुधर जा यार, आज के तू सुधर जा। मनई है कि बिटिया बहिन ले जा फंसाई देवे, ओकर पूरा जीवन खराब होइ जाए। वो बिटिया है, उनका का मालूम, ए बाप बहन चाप के दवाई देवे तो कमीशन लेहा, किनारे होइ जाए, सारा जीवन देकर बिटिया भोगे, तो ओका का करी क्या है? सुअर इस माले चूतिया सारे। देखा था? का देख लिया, मुँह देख ले, पिचास है सारे एक बार। बोलू ना पावा तो। का बोले? एक नंबर साथ दलाल है। ये एक काम है। अबे आज तक एक सारे वंश ना बढ़ा आगे। गजब बेइज्जती है। ये सब हो जाया। बस भैया, हाथ जोड़े तोसी। एक बिटिया के विश्वास कर भैया, बियाह होइ ये कराई दे, हम लोग पहुँच नहीं पाए। आज तक ओकर पछतावा बा। ई तो भगवान के माया है और बिटिया के भाग गया। जवन तोहार हमसे मुलाकात होई ना, बिटिया के जीवन खराब होइ गया पूरा। जा तो भैया। आई साल में कहाँ जा रहा तू? जवन चाहिए पनिया करा, ओका पैसवा के दे अब? ओका देहे जा भाई, त जा तू। अरे बस यार भैया। एक हाथ मनई के ना, उतार ले जूता पूरे बाजार में मारे, एका सारे जो है, झोंटा वोटा बनवाए, मुँह में करिखा लगा, घोड़ा जो है घुमावा ही एका। एस नीच आदमी। दाढ़ी मोछ रखा, एक बड़ा बड़ा चश्मा लगाए, हम तो कहे होई ही कुछ डीप डाब इनकर होए। आ सकल साइड देख ले, चिकवा इसे बकरी काटे वाले के। भाई, हम जाता ही यार। आओ, जाता है। जा, जा, जा। रुका ना, रुका, हमू रहा। कहाँ जाता है? काहे भागता है अब? जाती घर, घर दुआरे हो बने। भागबे आइए, अब की दाल नाहीं गली तोहार ना। साला इतना नीच यहाँ बतावा कि बिटिया बहिन सार बोर देता है पैसे के चक्कर में। दलाल नीच, साला नीच कुत्ता।